का रे बिट्टी, त केतनी सुकुवार है, एक ठो खटिया नाहीं उठाए पावत है। सुकुवार है हम, वैसे ही अपने सास से झूठ बोल के आए है। का कहे अपने सास से? हमार माई बहुत बीमार बा, जात है ओका देखे। ई नाय कहे कि जात है दिवाली के साफ सफाई करावे। अब्बे कह देत नैहरवा में जात है दिवाली के साफ सफाई करावे, त बुढ़िया हमें अबही न देते। काहे मारत है माई? मारिब नाय त और का करिब? हमरे पतोहिया के सामने अपने सास के बुढ़िया बुढ़िया कहत है। बिहान के उहो हमें ऐसे कहे लागी कि नहीं? माई रे, उ तो गलती से हमरे मुँहा से निकर गए। कहत है माई, आज यहाँ साफ सफाई कराए के बिहान चली जाइब अपने ससुररिया, काहे कि वहूँ दिवाली के साफ सफाई करे के अभिन बाकी बा। हम तो तोरे बीमारी के बहाना बनाए के आए है ना, अगर दुई चार दिन रुक जाइब ते बुढ़िया शक करे लागी। तै फिर अपने सास के बुढ़िया कहे? पता नहीं कैसे माई, बूढ़ा कहत कहत बुढ़िया मुँहा से निकरी आवत है। जाए दे, गलती सबे से होत है। दोबारा ऐसन गलती नाय होए के चाही। हमरहू बारे में ते सोचबे, हमहू तो बुढ़िया हई। कहत है माई, बिहान तो चली जाइब हम अपने ससुररिया। तोसे कहे रहे तनी दीदियो को ओकरे ससुररिया से बोलाए देते, तेही लागे हमहू से भेंट घाट होइ जाता। कहे ते रहे बिट्टी ओकरे सास से, पता नाई भुलाए गइन कि का होइ गए कि ओनहू के घर में साफ सफाई होत बा दिवाली के, यही लिए नाई पठइन। नाही तो ओकर सास बहुत अच्छी हइन, पतोह के नैहर आवे से मना नाई करतिन, जैसे तोर सास तोका नैहर आवे के लिए मना करत हिन। तब काहे ना दीदी के आवे दिहिन, जब इतनी अच्छी रहिन तो? तै चिंता ना कर बिट्टी, तोरे भैया के पठाई देत हई, जाए के लिया आई तोरे दीदी के। ए बनवारी, बनवारी, तनी बेटवा यहाँ सुन तो। का कहत है माई? ए बनवारी, बेटवा तनी मनसिया के ससुररिया जाए के ओका लइके चला आओ तो। अब ओका का करे बोलावत है माई? एक बहिनिया तो बोलाए है साफ सफाई करे खातिर, तब उ का करे के आई? अरे बेटवा, तोर छोटकी बहिनिया ओसे मिले चाहत है, जनबे करत है एकर सास जल्दी एकर नैहरे आवे नाय देतिन। कैसो बहाना बनाए के आए बा, तो बड़की बहिनिया के जाके लेते आओ, तनी से भेंट घाट कर ले, तो बिहान ससुररिया चली जाई। तब तू का कहत है मलकिन, जाई अपने बहिनिया के लेते आई? जाओ, जब तोहार माई कहते हैं तो जाए के लिया के चला आओ। का मेहरी से पूछत है? मेहरी से पूछ के तब जाइबे बहिनिया के लावे। माई, अनसवे हमरे ऊपर तै बिगड़ गए। तै तो जनबे करत है कि मनीषिया से हमरे मेहररुआ से पटबे नाय करते, यही मारे अपने मेहररुआ से पूछत है, जाई लेके आई। पटे चाहे ना पटे, तै जाके यही लागे अपने बहिनिया के लिया के आओ। वैसे ओकरे सास से हम कहे रहे हैं, लागत बा भुलाए गइन। बहिनी बैठी ना रहो, तनी जल्दी जल्दी सफाई करवाए लेव। तू अपने संती कमवा करो ना, हम अपने संती कमवा कई लेब। लाज शरम तो तनको तोहरे बाय ना, ननद के बुलाए के चली है साफ सफाई करवावे। तनी बढ़िया से रंगैया कर रे मंगरुआ, जितने बढ़िया काम करबे उतने हमरे लोग के काम मिली। तू आपन कमवा करो, हम तो आपन कमवा ठीक से करते हई। तै हमही के सिखैबे? तोका कमवा करे हमही लेके आए हई, और चला है हमें सिखावे। मिस्त्री तै है कि हम हई? नाही भैया, मिस्त्री तुही है और तुही रहो, हम तो हेल्पर हई। तब सरऊ जैसे कहत हई वैसे कर। का हो ए मिस्त्री? का कहत है उ चाची? कहत है मिस्त्री, ई का होत बा? रंगाई करत है चाची। देखो तोहरे मन लायक रंगा होत बा कि नाही? रंगैया तो मन लायक होत बा, लेकिन पेंटवा का अपने घरा से लेके आए रहे हो? नाही चाची, काहे अपने घरा से लेके आइब? तब काहे इतना पेंटवा चुआए दिए हो? जितना पेंटवा नाय करत हो, उतना बदर बदर चुआए ना आवत हो। पैसवा नाय लगते का पेंटवा लावे में? चाची, हमसे एक्को बूंद नाय चुअत बा, हई सार मंगरुआ चुआवत बा। चाहे जे चुआवे, नुकसान तो हमार होत बा। ऐसन मनई का करे लेके आयो, जेकरे रंग करे के ढंगे न रहे। का बे सारे, तोसे कहे रे बढ़िया पेंटवा किहे, और तै है बदर बदर चुआवत है। देख चाची का कहत है, सुनत है? चाची तो कहबे करिहें, अब पेंट है तनी मनी पेंटवा बदर बदर चुइबे करी। कैसे पेंटवा चुई? बुरसवा काच काच के ना पेंटवा कर सकते हो? ऐसे कमवा करत जेबो तो दोबारा से तोहरे लोग के बोलावे से हम रहे। और जितना पेंटवा चुआवत है ना, उतना पैसवा तो हम कटबे करीब। जाए दो चाची, अब से ऐसन गलती ना हुई। अब से बुरसवा काच काच के पेंटवा करीब, ताकि बदर बदर ना चुए। और चाची, खाली कमवे करवावत रहबू कि मिस्त्री के पनियो उनियो पिए कुछ देबू? वह तो आए रहे पूछे, तू तो हमरे मुँह के बतिया छीन लियो। ए दुलहिन, दुलहिन, तनी एक लोटा पानी लेके आओ तो। चाची, खाली पानी लावे के ना कहियो, तनी छेना ओना मंगवाए दिहु। छेना नाही, अब्बे तोहरे लिए गुलाब जामुन मंगवाए देउ। बदर बदर पेंटवा चुआवत है और छेनवा खाए के लिए मुँह बाए है। बोलायु है का अम्मा? कहत हई बड़की दुलहिन, तनी जल्दी से पानी लइके आओ तो। अम्मा, का करे पनिया लावे कहत हऊ? पिए खातिर कि नहाए खातिर? पिए खातिर कहत हई दुलहिन, पिए खातिर। अम्मा, ठंडा पानी लेके आई कि गरम पानी? रोज कउन पनिया पी जात है? ठंडा पनिया पी जात है कि गरम पनिया पी जात है? जा जल्दी से पनिया लइके आओ। अम्मा, टंकिया वाला पनिया लेके आई कि बिसलरी वाला पनिया लेके आई? तोका हम टंकिया वाली पनिया लावे कहत है कि बिसलरी पनिया कहत है? अच्छा, तू टंकिया वाली पनिया लावे कहत है अम्मा, चलो ठीक बा। लेकिन अम्मा, तनी एक बतिया ई बताओ कि पनिया लोटवा में लेके आई कि बल्टिया में लेके आई? अरे लोटा गिलास चाहे जौने में पनिया लइके आओ, लेकिन लइके आओ। कौनो एक्के चीजिया बताइउ अम्मा, चाहे लोटवे में लावे कहू, चाहे गिलासवे में लावे कहू। अरे हमार माई, जाके पनिया लोटवे में लइके आओ। तो ऐसे काहे न कहत हू अम्मा कि पनिया लोटवे में लेके आई? लेकिन कहत हई अम्मा, पनिया फूले के लोटा में लेके आई कि पितरी के लोटा में लेके आई? तोका पनिया लावे के कहत है, त का पितरी या फूल देखावत है? जाके स्टीलिया के लोटवा में पनिया लइके आओ। चलो ठीक बा, जब कहते है तो स्टीले के लोटवा में पनिया लाके देत हई। लेकिन एक बतिया ई बताओ अम्मा, कौने लोटवा में पनिया लाई? जौन खरीद के लेके आए रहे, ओहमे पनिया लाई कि जौन हम बियाहवा में पाए रहे, ओहमे पनिया लेके आई? ए दुलहिन, तोहरे आगे हाथ जोड़त हई, चाहे जौने में पनिया लइके आओ, लेकिन लइके आओ। जौन लोटवा खरीद के लइके आए रहे, जाके वही लोटवा में पनिया लइके आओ। 50 रुपया के जौन लोटवा खरीदे रहे, ओहमे पनिया लेके आई कि जौन 200 रुपया में लोटवा खरीदे रहे, पनिया ओहमे लेके आई? चाची, पनिया मंगवैबू? तुमसे कहत हई पनिया लावे के, मिस्त्रिये पियासा हइन, त तू यहाँ खड़ी खड़ी कबोधन छाटे हउ। जाके घरा वाला लोटवा में पनिया लइके आओ। अपना तो कमअकली हइये हउ, लागत बा हमहू को ऐसे ही बनाई देबू। जात हई, जात हई, काहे इतनी गुस्सात है बूढ़ा? अब्बे अपने मर्जी से लेके आई तो कहबू ओहमे कहे रहे, काहे एहमे लेके आए? और एहमे लेके आई तो कहबू हम तो ओहमे कहे रहे, काहे ओहमे ना लेके आए? यही से पहले हजराए फुराए ले ठीक रहत है। जा पनिया लइके आओ जा। दिमाग खराब कइके धइ दिहे बा। कइसन कइसन पतोह आ हैं, जल्दी कउनो बतिया समझबे नाहीं करतीन। अम्मा, एक बतिया कहे के त भुलाए गे, पनिया हम लेके आई न छोटकी से कह दे ऊ लेके आवे। अबहिन तू गयू नाय पनिया लावे? कहत हई मिस्त्रिये कब से पियासा हइन। अरे चाहे जे पनिया लाइके दे, चाहे तू लाइके दे, चाहे ऊ लाइके दे, लेकिन पनिया लइके आओ तो कम से कम। का हो ए मिस्त्री, देखत हई कमवा में तोहरे लोग के मना नाय लागत बा। पियास के मारे हमरे लोग के गटई सुखात बा और कहत हई कमवा में मना नाय लागत बा। अरे पनिया मांगे रे, पनिया लाइके दिहू? जात हई, जात हई, पनिया हमहीं लाइके देत हई, तनी कमवा ढंग से किहो। तनी छोटकी जल्दी जल्दी लोटवा माँज के लाव दे, जाई पनिया दे आई, मिस्त्रिये कब से पियासा हइन। माजत है जिज्जी, माजत है, कुल बर्तनवे जूठ कइके धरा बा त काव करी हम? का भाई, पनिया लाए के केहू जनी देत गयू? अम्मा, कुल बर्तनवा जूठ बा, उहे छोटकी बैठ के माजत बा। अम्मा, कौन लोटवा माज के देई? छोटका लोटवा माज के देई कि बड़का लोटवा माज के देई? का भाई अम्मा, बतावत ना है कि छोटका लोटवा माज के देई कि बड़का लोटवा माज के देई? बड़की तो इतनी देर से आके हमार दिमकवा चाटे रही, अब तहूँ वही बतिया दोहरावत है। रहा दे, ना तोका छोटके लोटवा माजे के पड़ी, ना बड़के लोटवा माजे के पड़ी। जात हई हमही बोतलवा में पनिया दे आवत हई। बस खाली नमुए के दू दू पतोह वाली है, पतोहिए कोनो काम लायक हइये ना हइन। लेव मिस्त्री, पनिया लाए दिए हई। इतनी देर बाद पनियो लेके आऊ हगनहा बोतल में। तोरे घरे एक ठो लोटो यस नाय बा। ई हगनहा बोतल नाही है, बिसलरी वाला बोतलवा है। हमरे घर में केउ बोतल ओतल में पानी नाय पीते, सब लोटा गिलास में पानी पियत हिन। आ तू चली है हगनहा बोतल लेके पानी पियावे। तू तो ज्यादा बोलेउ ना, उतना पेंट गिरा के मारे हमार नुकसान कर दियो, चला है बोतल दिखावे। ज्यादा पियास लाग हो जाए कहीं बहरे पनिया पियाओ, हमरे घरे ये बोतलवे बा, यही पनिया पिए के पड़ी। चल रे मंगरुआ, हम लोग कहीं बहरे पानी पी के आवत है, आ दोबारा से कहियो इनके घर में काम करे हम लोग अइबे ना करी, ये एक बूंद पानी के तरसाए दे। दोबारा से तोहरे लोग के हम कहियो बोलइबे नाहीं करिब। देवाली के रंगाई पोताई करे के होई, अपने बेटवन से कह दे, वही लोग खड़ा हो जइहें, रंगाई पोताई कइ लइहें। गोड़ लागत है अम्मा। खुश रहो बेटवा, खुश रहो। और घर में सब भले बाटिन तो? अम्मा, सब भले बाटिन। माई तुमसे कहे रही ना पठवे के हमरे बहनिया के? ए बेटवा, देखते हो देवाली के रंगाई पोताई होत बा, कैसे कही लइ जाए तोहरे बहनिया के? चलो, जब तू आई गए हो तो तू ही अपने बहनिया के लिया के चला जाओ। ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, अरे आए के देखो तोहार भैया तुहें लियावे आहिन। भैया, बिना बताए तू कैसे आइ गयो? बहिनी, छोटकी बहिनिया आए बा, बिहान चली जाई अपने ससुरारी, वही मारे तोका लियावे आए हई। कहाँ जात है छोटकी? जिज्जी हो, जात हई अपने नैहरे, हमार छोटकी बहिनिया आए बा। अच्छा अच्छा, नैहरे जात है, चल कउनो बात ना है, इहाँ तो हम हइये हई। ए बड़की दुलहिन, छोटकी के भइया आए हैं, तनी जाके पानी उनी लइके आओ। अम्मा, तनी एक बतिया ई बताओ, खाली पनिये लइके आई कि मिठाइयो लइके आवे के पड़ी? अरे दुआरी पे केउ नात रिश्तेदार आ जाई, खाली पनिये लइबू कि साथ में मिठाइयो लइबू? इहे कुल तोहार महतारी तुहें सिखाए हैं, जाए के पनिया के साथ में मिठाइयो लइके आओ। चलो, जब कहते हो तो पनिया के साथ में मिठाइयो लइके आई। तनी एक बतिया ई बताओ अम्मा, कटोरिया में लइके आई कि तस्तरी में लइके आई? रहा दो अम्मा, हमें पनिया वनिया नाय पिए के बा। तू हमरे बहिनिया के बिदैया कइ दो, हम लइके ओका चला जाई।